बढ़िया से। चलो भौजी। 3 कत्था अलुआ, 1.5 कत्था भंटा, तू 1 कत्था बो दिहा धनिया ए जान। इनमें मजा ना आवत है। फिर से वो। फिर से, सुन, सुन, सुन। हाँ, चल। 3 कत्था अलुआ या 1.5 कत्था भंटा, तू 1 कत्था बो दिहा धनिया ए जान हमको। कौनो दूसर गाना गा भौजी, मजा आवती ना बाटे। चला, ठीक, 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 चल, चला। चला। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब ई पुरान गाना गा काम न चले। अच्छा, नया गाना गावा। देवरा वाला, देवरा वाला। हाँ, ई सही बा। अब एकदम बढ़िया फोकस करा पूरा। हाँ। ठीक? चालू? हाँ, चालू। हमरा ढोड़ी में, हमरा ढोड़ी में, हमरा ढोड़ी में पानी तू पियबा, देवर 100 साल जियबा। निकवा था, निकवा था ना? हाँ, ई भौजी, गाना एक नंबर है। पानी तू पियबा। हाँ, कहो भौजी, हमहू पनिया पियबू ढोड़िया में। अरे, बनावा, देखा बढ़िया से बात है, फोकस करा। एन्ने कहाँ लाई गए? हाँ, हमहू पानी पिया। पी ला, हमहू पानी पिया। वीडियो बना, वीडियो। हाँ, हाँ, हमहू। भौजी से पूछा, भौजी से। हाँ, हाँ, हमहू बनाई। कहाँ से आई गए? वीडियो बनत रहा था, ओथे पानी पिए। हाँ, हमहू वीडियो बनाई भैया। ए, हे, सुजे के थोड़ी आए थे। हम दारा ढोड़ी में पानी पिए, भौजी नाचत रहे ने। हाँ, अब ढोड़ी में पानी पिए बोला है। हाँ। अब गिलासो ना पानी पिए पड़े ना। गिलासे वाला जमाना के। आ, ढोड़ी में पीबस माजे के ना पड़े। हाँ। अब गिलास में पीबस माजे के पड़े। हाँ। हाँ, तो के ढोड़ी में पानी पिया होता है? भौजी पिया होता है। का भौजी? ए मेंटल लोगन, दिमाग का पागल है या का? वीडियो बनत। पानी पिया होता है? देख ला, इनका वीडियो बनत। ये हमार भौजी है। हाँ, तैकरे भौजी है ना? हमार पटीदार है। हाँ, पटीदार, पटीदार मतलब भौजी है। हाँ, भौजी, भौजी। हाँ, पटीदार। तो लोग का काम का? खुश होत है। ढोड़ी पानी पिया। हाँ। और, ए, बकलोल सारे। अब पिए के बाद कै साल जिए का? पिए के बाद 100 साल जिए के। एक दिन ना जीबा, निपुर जाबा, ऊपर चल जाबा तो। ए, तोरे ढोड़ी में जहर पानी है। जहर हवे, मर जाबा पी के। वीडियो बनावत रहले, तब ले आके पूरा एकदम भरबंड कर देने हैं। ए भौजाई, तब पनिया यहीं पिए हो, ऐसे घरे भौजी पिए। अपना मोबाइल पकड़ा तुमने। इन्हें पागल सारे आई है। तू मत जा, तू मत जा, ये पागल कहाँ से, ये पागल कहाँ से है? ये पागल है ना? हाँ, ये पागल है। ये पागल है सारे। पागल है। भग, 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 आठ, पाँच, पाँच में। कब भौजी? पहले एक पिएबू, पहले हम पिएबू। पहले दोनों जना का गट्ठा पिया दो, निपुर के ऊपर चल जाओ। नहीं, मजाक करते हैं ना। मजाक करते हैं, हम वीडियो बनावत रहली है। ज्यादा, बहुत ज्यादा खिलखिलाते हैं। ढोड़िया कहाँ हो? हेलो। ओ, वाह, वाह, आई, वाह, वाह, आई, ये। मेरी बीबी कहीं खो गई है, बसौनी का लवंडा ले गया है साला। पाए जब तो उनके माई बता देते हैं डॉक्टर साहब, यहाँ घसक गए हो। हाँ, I miss you. ई देखा हमार दुआर। हेलो। दुआर के पार्क है। I miss you, I miss you जान। दे हम बतिया दे। हेलो। हाँ, हाँ, रोशन बतियात रहन, हाँ। अब हम नाही जान, हम बोलत हई, I miss you. अरे, तो दे, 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 दे। ई नया जमाना है, ई नया जमाना फोन है। हाँ, हाँ। ई नया जमाना फोन है। सुरजा बतिया बोल ले, तब ले ले। नहीं, हम ना बतियाएगा। हाँ, ढोड़ी में पानी पिए आए हैं हम सब, हाँ। हाँ, भैया, ये पनिया पिया था। हाँ, रखा, रखा, ए भौजी, रखा, रखा, रखा। हमें पानी पिएबू ढोड़ी में? पीबा? हाँ। तो लोग, पियौले के बाद जेके पिए को स्वर्गवास जाई। जाबा तू? नहीं, वहाँ जन्नत में? जन्नत में ना, निपुर जाबा। अरे भौजी, वहाँ का दे, अबे का दे रहे कि हमारे ढोड़ी पानी पी लेता, 100 साल जिए थे। हम 100 साल जियब, हम देखब धरती का होता। हाँ, हम पानी पियब। पीबा? हाँ, पियब। ए, पानी ना पियब। एकदम से दिमाग खराब हो गया हुआ सब। हेलो, मैं बसौनी का रहने वाला सुरेश कुमार बोल रहा हूँ। अरे कहाँ से बकलंठ हमरे दुआरी आके इतना मेरी बीबी यहीं पर है। के बीबी है? बंदे लोग को कॉल कर दो। ए! हाँ, तू बेबी पहले जा, तू जा, मैं हाँ समझ रहा हूँ ना, जा तू। हाँ भाई। कैसे बोला तुम बेबी हो भी? अरे बंदे लोग को भेजो, जल्दी भेजो, ठीक है। बकचोद है का? हाँ बेबी, बेबी, केकर मेहरारू हम? रुको, रुको, मैं समझ रहा हूँ, अभी आ रहा हूँ। हे भगवान, ऐसन ऐसन मिलत हन, बोला, हम देख ला रे मोरी बप्पा रे। हम वीडियो बनावत ही, तू ढोड़ी में पानी पिए आ जात हूँ, दाँत चियल ले। ए भौजी, ए भौजी, आ दा। ये एक जने होत है बकचोद कनी कहा के, "डार्लिंग, हेलो बाबू, सोना, मिस you, kiss you." ऐसन ऐसन बकचोद हमरे गाँव में बसल हवन बकलंठ ने। सूरज भी बकचोद हवन, रोशन भी बकचोद हवन, हऊ मटकावा भवन। उ त कुलहीन से मेंटल पागल लगा, दिन भर इनकर मेहरारू, उनकर मेहरारू। ए भौजी का करत तू? ए भौजी का करत तू? दिन भर ए भौजी, ए भौजी कह के जिंदगी हमार पूरा खराब कइले है ना लोगन। जा भगवान तो लोगन से बचावे।